ई बताओ, हम बैठा खाना बनाई, तू सुतबू? हाँ। अब का कही भैया, ये तो सोझे कहत ही हाँ। मने तोहरे देही में डर नाहीं छुइयात है? नहीं। तब ठीक है, सो हम बनाई लेबै। हाँ, तो जाओ बनाओ। का मर्दे सामी, तोहरे सब कहे रहा कि चटक के बोलो, मेहरारू डेराई, मेहरारू डेराई, ये तो बिल्कुल हिलत नाहीं। तोहरे सब यार ऐसा ऐसा हमें सलाह दे दिया तो कि कहियो पिटवाई देबो। हैं, चली खाना बनाई। तो अब काउ खड़ा हो? ओ, पूछबे रहन कि काउ काउ बनाई दी। तोहर जौन मना कहे तौन जाओ बनाई डारो, बनावे नहीं के। नहीं, नहीं, पूछे की रहा दलिया जौन है, केवटी के दाल बनाई ले, कि अरहरी के दाल बनावे खाए, मतलब केस बनावे खाए। ये काम करो, तू जाए के उड़द के दाल बनाई डारो। अच्छा, उड़द के दाल बनाए डारी, तो खाली दलिया बनावे खाए कि ओकरे साथे कुछ बनावे खाए? मने खाली दलिया पीन जाई, ओकरे साथे भात वात नहीं बनइबो? तो भतवा कौन डारे खाए? अरउआ डार दी, भुजियावा डार दी। काहे तो हमार जियरा जारे हो। मने उड़द के दाल के साथे ही भुजिया चाउर बनत है। काउ कही झिनकू के बप्पा, जाओ अरवा चाउर छोड़ दो, 2 गिलास छोड़ो, ठीक है, और 3 लोटा अदहन पानी धरो। नहीं, जैसे अरउआ छोड़ दी तो कौन घरा वाला छोड़े के, जौन कोटवा से मिला रहता, उन छोड़े के। अब पूछो, अब निचिंते बैठी गए हैं। नहीं, पूछत रहन जैसे घरा वाला चौरा डारे खाए कि कोटवा वाला डारे खाए? घर वाला चाउर डाल दियो, कोटा वाला जब केहू नात बात आई है तब बनावा जाई। अच्छा, घरा वाला डारे खाए, तो उ डहरिया में से निकाले खाए कि जौन टिनवा में धरा ओका डारे खाए? नहीं, उ डहरिया में से निकाल लियो 4-5 गिलास चाउर, और टिनवा वाला जौन धरा उ नवा चाउर हो, रहाई दो, कुछ दिन बाद खावा जाई, थोड़े कहे उकर जाए दो, नहीं तो पता लगी नीचवा तो जार देबो, ऊपर कच्चे रह जाई। अच्छा, अच्छा, तो पूर्व वाली डहरिया मा के निकाले के कि पच्छू वाली मा के निकाले के? अरे तू ना, अब राम जब दहिया जल के रहाई दो, रहाई दो, रहाई दो, तू बनाइबे ना करो, हम जाए के बनाई लिया। अरे यार, हम तुहे बनावे कही थे, हम जाई तो है बनावे, अब तू बतावत नहीं हो ठीक से, तब का करी? जब इतना जवाब हमें दिया है, तो यूपीएससी का एग्जाम दे दी तो पास हो जाई। कहाँ ऐसन हमार तकदीर, तो यूपीएससी पास हो जाओ, एसडीएम हो जाओ, फुर्सत मिले। काव कहो, काव कहो है? नहीं, नहीं, कहत रहन जैसे तू बड़की अधिकारी कौनो होइ जाती हो ना, तो सारे कुल हमहू से डराते गौंवा वाले, कहते इनके मेहरारू बड़ी अधिकारी है। हैं, ओसे ज्यादा ना, तो अबही हम्मे सब डरात है। 52 पुरवा के गाँव है, लेकिन केहू के हिम्मत ना है कि केहू सांस ले लिया हमरे परत। और सांस जहिया ले ली ना, तहिया उनके सांस बंद कर दिया। तू बतिया हमार गोल गोल घुमाई दी, हम पूछत रहन कौन वाले डहरिया चौरा निकारे के है। नहीं, नहीं, एक काम करो, अब तू रहइन दियो, हम बनाई लियब, खाई लियब, कुल कमो कई लियब, कम से कम पूछे तो नहीं रही तुम्हें, खाए के कि नहीं खाए के, कब खाए के, कितना खाए के है। अरे गुस्साओ ना यार, ई बताओ, अच्छा, सब्जिया में का रही? भरता रही, सब्जी रही? चोखा लगाए लियो, चोखा। अच्छा, तो ललकी अलुइया के रही कि उजरकी अलुइया के? ललकी अलुइया के रही। अरे यार, तो इतना जोरे काहे बोले थे? कोनो बहिर है का? हैं? तो भरतवा आखिर में उबाल के बनावे का कि भूज के बनावे का अलुइया? जब से खड़ा हुई के तू बतकही करे हो ना, अब लग तो तू कुल कइ लियो होतो। जाओ उबाल के बनाए डारो और छौंक दियो भरता। रहाई दियो तू आलू भूजे कहिए, हमें भूज डारो, अब जाई थे हम बनाई लिए। देखो भैया, खाना नाई पकाए, नहीं पकाए दिया। दिलवा ले गईले राजा बोतल में भरी कई। बनवारी भैया की जय हो। काहे? का बात है? कोनो काम वाम है का? कोनो चुनाव तो चलत नहीं जौन हमारे ते जय बोलावत है। बनवारी भैया, ये तो तू जान नहीं पायो। नेता वेता के जब बोलावा जात है ना, तो जय नहीं बोलावा जात, जिंदाबाद बोलावा जात है। अच्छा, तो हमार जय हुए, मने कहाँ हम लड़े जाई थी कुश्ती कि हमार जय विजय हो जाए? मतलब का होता? मतलब पर आओ चमचा सारे, हम जाई थे बिना मतलब कहते तो नमस्ते नहीं करते हम मैं। नमस्ते तो बनवारी भैया तोहका हम आजो नहीं करेन है, हम खाली पैलगी भौजी के करीत है, भौजी का हम बहुत सम्मान करीत है। सारे सम्मान नहीं करते, उनके बनावा खाना के सम्मान करती, ओकर लालिच रहत है। अरे छोड़ो मर्दवा सामी, कुल बात छोड़ो, ये बताओ चौराहे पे चलबो? चौराहे पे का रे? केहू आहे का? बहिनी जो आई है ना, बिहान तो ना आओ तो सांझ हो जाई, तो वह कहत रही कि चली जाओ राखी वाखी खरीद लाओ भैया। अरे सारे तो भले याद दिलाए, बिहान रक्षाबंधन हो नहीं, घर से निकले लायक नहीं। हाँ, ये काहे बनवारी भैया? हम होली में निकल आई थे, पूरा गाँव टहल ली थे, हमें नहीं डर लगे, चाहे जे रंग छोड़ दे भौजाई। लेकिन सारे रक्षाबंधन में केहू कह दे आओ राखी बांध दी, तो पता चले जेका हम ते ताड़त हुआ तो ते कहे राखी बांध दी, ये कैसे संभव है? काहे हो बनवारी भैया, केहू अइबे है का? सारे जनते नाई, जौन साथे खेली खाई बड़ी भई हैं, बिहान कुले ही अपने भाई के राखी बांधे। कहूँ हमरे पे नजर पड़ जाए, कहि दें आओ बांधी, तो हम का कहबे? अभी हंसी मजाक कइ लीत है। रहे दो बनवारी भैया, हम्मे कुल पता होई गए, तोहार असली मकसद पता होई गए। चुप सारे, कौनो पटना वाले खान सर होई का कि सबसे राखी बंधवाई, इतना राखी बंधवाई ली कि हाथ ना उठे। ए रे, किस्मत तो चाही, मेरा हऊ नहीं खान सर से तुलना करत हो। किस्मत के बात ना कर सुखवा, किस्मत तो वाकई में बहुत खराब है, अत्ता खराब है किस्मत कि नुकुना में मुरी डालो तो सार हर बार खाली निकरत है। अच्छा भाग, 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 भाग सार, भाग, भाग ऐसे। वाह, वाह करत है, हम तो अपन मजबूरी रोइत है। भैया, इतना मजबूरी हुआ तो हमरे नुकुनो में डाल के निकाल लियो। भाग, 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 भाग सार, भाग। मालिच कहते तो बटोरे होबे करबे। आई रे मोरी मैया, भवानी परई जाए, अब देवरानी आई गए, चौकीदार खाए मिले। बड़की जीजी बहुत कहत रही, हमरे घरे ना आवो, हमरे घरे बड़की सियखी मारत रही। भतरा काटा उलवा के केहू घरे हम ना जात। हमरे घरे जब आई गई, हमरे देवरानी का सिखावे, तो देखे हम का करब। हो जगदम्बे जी, हो महारानी जी, भई है दयाल, हमारे घरा ललना हुए। जगदम्बे जी, हो महारानी जी, भई है दयाल, हमारे घरा बाबू हुए। सास के मारे मुंगरी, ननद के मारे कुचरी, सास के मारे मुंगरी, ननद के मारे कुचरी, बड़ी जीजी के, हो बड़ी जीजी के झोंटा उखार, हमारे घरा ललना हुए। आई जरा जाए, हम कौनी चीज में बाझ जाई। ए छोटका, छोटका हो। हाँ जीजी, आई गन। आई रे मोरी मैया, हमहू केहू जीजी होई गन। आ छोटका, आओ गढ़िया लगाई दियो डलिया महिया। जीजी, हमार पता नहीं कान काई बहुत मूड़ पिरात है, रहे दो, बिहान सोमवार हो, बिहान लगाई दियो। देखा था, आजकल के बिटिया आवत ही, होल दोल में काम करत ही, कोरी कोरी कुल काम करत ही। ये जब से आई इनका मूड़ा पिरात है, गोड़ा पिरात है। ये नहीं का, लागत हमरे नसीबिया में नहीं सुख लिखा है। काम के करे दाई पड़रम और खाए के दाई खड़रम। जैसे खाना बनत तैसे थरिया लेके आके पहुंच जाती। लाओ दीदी, दे दो, खाई ली, चली दवाई खाई।